अरे तिवारी भइया, एतना चुरट कैसे लाग गए तोहरे हो? एकदम फूट फाट गए तू, कहूँ लड़ भिड़ गए रहो का बाबू? नाही काका, लड़न भिड़न नाही है, मेहरारू घुमावे गए रहन। बहुत फाजिल चोट लाग है काका, बोलकारो ना, ज्यादा बोल नाही पाइत है, सुद्धे जिभियो कटि गए है बिचवा मा। तो गजब बात बतुआने हो तिवारी, ऐसा मेहरारू घुमावे में केउ चोट चपेट खाए जात है, हद भनाई के। तो तब यह मेर बतावत हो कि जैसा मेहरारू न घुमावे गए रहे हो, तू बॉर्डर पर युद्ध लड़े गए रहा हुए, हैं? ई कवन बात है? जैसे मेहरारू तो सभई घुमावत है आपन, जब ओकर मन कहत है तब घुमावत है, तिसरिया घुमावत है, लेकिन तोरे निहाय केउ खोपड़ाई नाहीं फोर लेत। सही सही बताओ भइया कि एतना कैसे चोटाने हो तू? सही कहित है काका, मेहररुआ घुमावे गए रहन। दिक्कत ई बा कि जेकर मेहररुआ घुमावत रहन, ते सार भेटाई गए रहा बिचवा में, वही चक्कर में चोट लाग गए है। अब कुल खोल के ना पूछे लागो, हमें तकलीफ बहुत ज्यादा है, जाए दियो घरे हमें। अच्छा, अच्छा, तो यह मेर कहा ना भइया कि दूसरे के मेहरारू घुमावे गए रहन, उहै हमें टेंशन होइ गया कि जैसे मेहरारू घुमावे दुनिया जात है, तब के वह मेर हाथ गोड़ नाहीं आपन तुराइ लिया कि खोपड़ी फोराए के लौटे बाहर से पट्टी बाँधि के। हाँ, मौका वारदात पर मेहररुओ नाहीं लेहे बाटे सथवा तू, यही नाते हमरे दिमाग में संदेह पैदा होइ गए। कहो तिवारी भइया, जैसे तोहार तो बियाह गवन भय है, लड़कियो है तोहरे चार छह ठो, तो तुहें आपन निजी मेहरारू घुमावे के चाही ना। ई दूसरे के मेहरारू घुमावे वाला प्लानिंग कहाँ से तू बनाए लियो हो? जैसे जानत हो जुग जमाना केतना खराब है, और तो कहो तोहार खोपड़ाई फोड़ के तुहें छोड़ दिहिस ना, यह कुल मामले में तो आदमी काम पैंतीस हो जात है भइया। ई कहाँ से तू नवा नवा इल्म अपनी आए लियो हो? सही कहत बाटे काका, उ तो सार हमें मारिन डारे रहा। मने अब चनौरी अब कांटी ठोके जात रहा, हथौड़ी उथौड़ी लेहे तैयार होइ गया रहा। लेकिन अब भगवान के कागज मजबूत रहा, कुछ जने हित बंधु आवत रहे, देख लिहिन त मने अब जीव बच गए हमार। बहुत ढेर बोलकारो न काका, जिभिया दांते के तरे आई गए रही, कट गए एक लंगे, बहुते पिरात है। हमें जाए दो, कौनो मेर घरा पहुँच जाई हम, फिर कबो मिलब तब आगे के चर्चा कीन जाई काका। अबहीं माफ करो हमें। नाहीं, नाहीं तिवारी भइया, अबहीं घर के लंग न जाओ, खतरा बहुत ज्यादा है। जैसे घरा जाबो तो तोहरे मलकिन तब पूछिहैं कि कहाँ रहो, कैसे चोटानो। अब यह कुल कहूँ मुँह से तोहरे डंडियाइ गए, अरे तब अब मरन फुर्सत पइबो तू, जवन कुछ हुआँ से बच के चला आयो, तवन हियाँ होइ जाई तोहार। हाँ काका, बतिया तो तोहार एकदम सही है, हमहन कौनो शंका नाहीं है। काहे से पहलवा तो हमार मलकिनिया दुबरे पातर रही, तब उसे हम निपट लेत रहन आराम से। लेकिन पिछले 7-8 साल में खाए पी के जवन जबर देह बनाए है कि हमरे तो देखे डर लागत है ओका। यही नाते तो काका कहत बाटे कि सोझे घरा न जाओ, नाहीं भारी कांड होइ जाई तिवारी जी। या सह तिवारी भइया कि जैसे तकलीफ जौन होत है, उ बाँटे से कम होइ जात है। हमार कहा मानो, तू अपने जीव का जितना तकलीफ है, कुल हमसे कह डारो, हलुक होइ जाई खोपड़ी और बड़ा आराम होइ जाई तुहें। सबसे पहिले तो तू ई बताओ कि दूसरे के मेहरारू घुमावे के आइडिया तोहरे कहाँ से आए? काहे से तू यह मेर रहेव नाहीं, कबो हम सुनेन नाहीं यह मेर के मामला तोहरे साथे, तो तुहें के गुरु मिल गए कि जौन दूसरे के मेहरारू घुमावे के शिक्षा दे दिहिस? आव कह दे काका, जब समय खराब होत है तब दहियो में कांटा मिल जावा करत है। हम त्रिकालदर्शी बाबा से गुरु मंत्र लेहे हैं ना, तो वनही के प्रवचन वरवचन सुने जावा करित है हर हफ्ता। वही प्रवचनों में एक रोज बाबा बोले रहा कि हर सफल आदमी के पीछे मेहरारू के हाथ होत है। यह बतिया हमरे मन में बैठ गए। जैसे हमार बियाहवा भये 10 साल से ज्यादा होइ गए काका, तो हमार जौन आपन मेहररुआ है, वकर हाथ तो हमरे पीछे हइये है, लेकिन वैसे हमें कौनो सफलता देख नाहीं पड़ा अबहीं तक बहुत ज्यादा। खाली वह कमाई खाइत है, अपन रोजमर्रा के जिंदगी चलत बाय, और कुछ नाहीं बनाए पाए। तो यही से हमरे दिमाग में विचार आए, ये सब मेहररुआ बदल के देखी, का पता दूसरे मेहरारू के हाथ पड़े तो कुछ ज्यादा सफल होइ जाई। यह कुल एक्सपेरिमेंट करे में बाझ गएन काका, लेकिन बहुत महंग पड़ गए। अब तुसे काव कह देई हम। ई तो गलत बात है ना तिवारी जी, जैसे सफलता तुहें हासिल करे के है तो अपने मेहरारू के साथे एक्सपेरिमेंट करो ना। अब अपने सफलता के लिए तू दूसरे के मेहरारू के साथे एक्सपेरिमेंट करे लगबो तो उ तो मुश्किल पड़ जाई तोहरे लिए। नहीं तो एक बात बताओ तिवारी जी, कि जैसे ई घुमावे टहरावे खातिर तू दूसरे के सत्यार मेहरारू पायो कहाँ से यार? जैसे गउँवा में 8-10 रंडुआ है, सब टहरत है, उन्हें दर्शन नाहीं होबे आवत मेहरारू के, और तुहें कहाँ से आखिर ई सत्यार मिल गए? कहाँ फरी रही जवन तूर लायो तू हो? हाँ, मने ई तो सोचे वाली बात है तिवारी जी कि अतिक जल्दी तू कहाँ जुगाड़ सेट कर ले गयो, कैसे सेट कर ले गयो? काका, तू तो जानता हो कि हम सरकारी मुलाजिम हन, तो जौन तर तनख्वाह हमें मिलत है, कुल मेहरारू के उठाए दे देत है। उहै कुल आपन खर्चा बर्चा पूरे घर का देखत है। खाली खर्चवे भर नाहीं देखत, उ शासन करत है पूरे घरा पर और हमरे ऊपर। यही से जवन बहरे से कमाइ लेइत है, घूस पात के कमाई यहर वहर से, वका नाई बताइत मेहरारू का, वका हम अपने हिसाब से अपने ऊपर खर्च करता हूँ। अब यह तू जान लेव काका कि पूरी तनख्वाह मेहरारू के दे देहे के बाद उ सोझे मुँहे बोले के तैयार नाई होत, हरदम धइ के पुहेटन रहत है। और घूस पात के कमाई के खाली 10% बहरे खर्च कर दियो तो आहा, जिंदगी जन्नत होइ जात है काका। और का कह दे, थोड़े देर खातिर तो हम मेहरारू के सारा अत्याचार भुलाइ जाइत है एकदम। यही मेर में कुल जुगाड़ होइ जात है, सारा खेला सेट कर लेइत है, कौनो मेर में आपन चला करत है लत्ते मुक्के। जाओ तिवारी जनेऊ धारी, मारे लोप कइ देहो एकदम से तू, मने सत्यानाश करे में लपटियान हो तू, हमें लागत है। ऐसा यका तू काहे नाई समझे के तैयार हो कि जब तोहार आपन मेहरारू तुहे मारी पीटी, तब यह मेर कब्बो नाई मारी जौन देखाए मान रहा है। मेहरारू गुम चोट देत है भैया, ना तो टूटे फाटे लायक मारी और ना चनौरी पर कांटी ठोके के तैयार होइ जाई तोहरे एकदम से। ई बात तू समझाओ। अब नाई जैसे तोहार मन ना माने, तू एका कुल करे चाहत हुआ साथे साथे, तो भैया हरदम कान पूँछ उटियरन रहो, 24 घंटा कान खड़ियाए रहो, जैसे कौनो खतरा के एहसास होए, तैसे तुरंते लुकी होइ जाओ हुआँ से। आज तो तू कौनो मेर बच गयो है, लेकिन जब दोबारा यह कुल फेर में पड़ गयो, तो हमें नाई लागत कि तू सम सोझ बच पैबो। हाथ गोड़ तो नाहिन बची सोझ है। बाय काका, अब आज मौका मिल गए बाय, तो सभे हमें समझावत है। अरे तू एका काहे भुलात हो कि हम तिवारी होई तिवारी, ऐसा गोटी खेलित है कि कब्बो फेल नाई होत। लेकिन अब आज नाई समय सुकाल साथे रहा, आइ गए फंदा में, तब का कहिए। ऐसा 42 साल होइ गए उम्र, कहूँ आज तक सुन पायो कि तिवारी लपेटे में आए है? कब्बो नाई सुने होई, काहे से हम फेल होए वाला चाल चलते नाई हन कब्बो। आखिर तब काहे तुहें मार के आन्हर कर देसु, हाँ? जैसा बहुत ज्यादा तुम मर्दाचार्य रहो तो आजो छटक के निकल आए होते हो, तब हमें सब का करे जनबे करे तो काहे इतना चर्चा होबे करत। जब तुहें दबाए कूटी सब कहत हो चनौरिया कांटी ठोके जात रहा, तब आखिर यहू से फाजिल कुछ कराए डरबे रहो तू, मारिन डारत तबे जेरक संतुअक होत तोहरे। बिना जाने बुझे अलही बलही न बोला करो काका, नहीं लाग जाई पितको अब, जानो, तब मुँह से जौन निकरी तौन तुहें सुनाई पड़ी। जौने मेहररुआ के साथे हमार हिसाब किताब सेट है, ओकर आदमी दुबई रहत रहा सार। ओका हम कब्बो देखेन न रहन, पहचानते नाई रहन भाई, यही से तो आज हम बाज गए, नाई मने हम बाझे वाला मनई रहन। अच्छा, अच्छा, तबै कही तिवारी आज तक कब्बो लपेटे में नाई आए रहे, आज कैसे खोपड़ा ई फोराए लेहिन आपन। हंसो, हंसो न काका, हमार देह जरत है ओके बारे में सोच के। ना पहचाने नाते हम वही से भिड़ गए काका, ओका एक झापड़ मारी दिहन। अब वो सार बड़ा देहिंगर है, बहुत जांगर ओकरे है। हल्कहर मनई हुअत तब हमसे ना निपट पावत, लेकिन उ सार हमार डौढ़ा है, यही नाते तब मार लग गए। तो वैसे तिवारी जी, अब तो तुहें मारिन पीट दिहिसु, अगर तोहार मन होए तो तोहरे तरफ से हम पूरा मोर्चा लिए तैयार हन। चलो उनसे सार से ही लगा रे बदला लिए हम, उन्हें तबियत से कूट दीन जाए, जौने तोहरे ऊपर दोबारा हाथ उठावे की हिम्मत न करे। ना, ना काका, बात के गंभीरता का तू समझत नाई बाटो। उ हम्मे यतना हमार मारिस है कि मने हमार देहिया जानत है, लेकिन हम बिना कौनो हो हल्ला के है, बिना ढेर तमाशा के है, चुप्पे मार खाए के उठ के देह झरियाए के अपन पट्टी वट्टी कराए के चला आए हैं। बिल्कुल केहू कानो कान खबर नाई होए दिहन है। काहे तू जानत हो काका, अगर हल्ला होई गए जवार में, अरे बड़ा भारी बदनामी हो जाई, कहूँ मुँह देखावे लायक न रह जाब हम। यही से जहाँ है वही बात कह दो खत्म। अरे तो यमन कौन नई बात तू बतावत बाटे तिवारी बाबा? हर छिनरा मनई का इहे हाल है, वह चाहे रोजे काड़ा जाए, लेकिन अपन पाउडर भुसनू क्रीम उरीम लगाए के चोट चपेट छिपाए रहत है, केहू से नाई कहते, वह गलती से केहू से शिनाख्त नाई होए देते। तोहरो उहे हाल है, जैसे जब तुहें कुल संतुअक है तो भाई अब कावे कह देई हम, जाओ प्रेम से दवाई खाओ और आराम करो, ठिकाई जाए तो फिर क्रियाकलाप चालू कर दो, जाओ जाओ।